दू ठो खा के चीख लेता, गरवा नाइन काटत है। रे अम्मा रे, गर काटत है रे। हाँ बहिनी, गर काटत है। अरे बापा, ये हमार मैना डांड हो गए रे बच्चा। अरे अम्मा, मुँहा में नाई पड़त है, बहुत गर काटत बा। खटाई उटाई नाई छोड़े रहे तनिक भर? छोड़े रहन बहिनी, छोड़े रहन, खटइयो छोड़े रहन, तनिक भर नेबो के रसो गारे रहन। तो केकरे के यहाँ से पतवा तूर के लाए रहे? अरे बहिनी, छनानू के नाला के किनारे मारे कुल है, वही छनानू में से लाए रहे तूर के। अच्छा, तोरे के, अरे अम्मा जानत है, ये इतना गटिया वटिया चुनचुनात है, पूरा बरी गए रे। अरे हे चाची, अरे कहाँ हई हो? हे बहिनी, अरे दखिनहा आवत है। अरे अम्मा, अरे उठा के दखिनहा भौजी के दे दे रे, कह दिया अपने घरे लिहे जाओ, खा लिहो तू। गर काटत बा, का करबे एके धई के? दे दे, बहुत लबलबान रहेली। हाँ, जैसे कुछ बनाओ टपक पड़ी है। अच्छा बहिनी, चुपाई मार, आवत है। दे दे रे अम्मा, अघाई खाई के। अरे कहाँ हई हो चाची? चुप रहो बहिनी, चुप रहो, आ गई। आओ हो दखिनहा, बैठो। हे, ई त आज बढ़िया फुलौरी छनत हो भाई। जा भौजी, मनई बरी और फुलौरी है, इहो नाई दिखात है तोहरे। अरे उहे मने पूरी पकौड़ी। जा भौजी, पूरी पकौड़ी होए? अरे उहे मने अहिना सोहिना रिकवच। रिकवच? हाँ, अरे हमरे नैहरे एका रिकवच कहा जात है बहिनी। अच्छा, हमरे लोग के तो यहाँ सब सोहिना कहत है। बैठो दखिनहा, बैठो। या हमार चाची, तनको यक्को बुन्न मौका नाई है बैठे भर के। यहाँ आए रहन, तनिक भर माटी का तेल होत त दे देतिउ। तब हम जब लेब तब तुहे देब। अरे माटी के तेल जानते हो दादा कितना किल्लत हो गया है। माटी के तेल एक बुन्न नाई है। कागद ओगद लगा के तो चूल्हे बारिन है। अब दादा वो चूल्हे लेसे खाती हमहूँ आए रहन चाची। हे चाची, जब नाई है दादा तो जाई केहू के और घरे देखी। हाँ, नरक रहत है ऐसे रतिया में आनी पानी आव कि कब बताई। अरे जोरे आए रहा का, हमरे लोग तो जानी ना पाएन। अरे बप्पई, हम जानी ना पाएन। अब हमार महुआ बिन लिहे होइहैं कुल गउँवा के मेहररुए। जौन अनिहा पनिया में गिरा रहा होई। हे अम्मा हे, ऐसा गफिल ना रहा कर। ते बिहान से ओसारे में सूते अम्मा। सारा महुआ अमरुद गाँव के लइके मेहरारू बिन ले गए होइहैं। हे बहिनी, तनको ना जाना के घर में रहा गया ना। बहुत जोरन ही आए रहा हो दखिनहा। अरे चाची, ऐसा आनी पानी कि कौ बताई। अरे कौ ठो खड़ा पेड़ गिर गया है गउँवा में। आ दादा, ये ससूता हो कि जानी ना पाओ। अरे दादा, सही में तनको ना जान पावा गए। अरे जब कोठरी में सुत जाई त कैसे जानबू? हम्मे लागत है दादा बिजलिया ना आई आज। हाँ, फ्यूज उज उड़ गए होई। के जाने दादा, जब अनहिया पनिया आवत है तो बिजलियो ना आवत है हो। ले आओ, करंटो कट के बैठी। अरे जुगुर छल्ला बहिनी, जो आनी पानी आ गया तो जान लो कि करंटो कटी। आ दादा, हमरे सबके यहाँ करंट फरंट कटत है त तुरंत लाइनमैनवा आए के जोड़त है तार। आ जाओ बहिनी, या फूटा तार है। अब्बा कहिया कि जाओ चंदा लगाओ, 100-100 रुपया जमा करो तब लाइन बनी। अब वैसे ही दलिद्दरहा गउँवा है, नहीं तो अब लाइटियो नाई रही। बैठा हो दखिनहा, दू ठो तुहू खा लियो। अरे चाची, आज का मौसमो बढ़िया रहा, रात भर गहमी गहमा बरसा है। आज जिन सोहिना बनाओ अरवी के पाता। अरे तो भौजी खा लियो बैठ के। केकरे के यहाँ से पतवा लाए रहू चाची? अरे बहिनी, छनानू के नाला पे तमाम है नहीं, वहीं से खोट के लाए रहन। ये मोरी मैया, अरे दादा, अरे छनानू के नाला का बड़ा खराब पाता है। अरे ई बड़ा गर काटत है, गटैया चुनचुनाए लगत है, एका जो खाए। अरे दादा, एक दाई गए रहन, हमहू तूर के लाए रहन। ऊ गर काटे गटैया कनकनाए पूरा। बहुते कनकनात रहा। तब तो उनके झउआ भर है, एतना कुल अब केहू नहीं जात है खोटे खाटे। अरे जुगुर छल्ला बहिनी, थरिया में लिए बैठे हो कि खा के देखबो करियो? अरे खाए के देखो, बड़ा गर काटत है, छनछनाए लगत है, जिभिया उभिया छोल देत है पूरा। नाही भौजी, अबहीं नाई चिखेन। चिखे होइत त भला तुहे कहित कि लिहे जाओ? तो ऐसे गर काटत कन काटत त भला तुहे कहित कि लो भौजी खा ले और घरे लिहे जाओ? अरे त खा के देखो, अब्बा पूरा गटैया छोल देई। नाही दादा, तब त नाई खाब हम, चिखबो नाई करब दादा, अब्बा गटैया छोल दी। हैं? रहे दे रे अम्मा, अब न बनाए चुनाए, तोर मेहनत डांड होई। देख दखिनहा भौजी कहत ही पूरा गटैया छोले देई। आ नाई बहिनी, का करी, अब नाई बनैबे? नाई बहिनी, नाई बनाइब। हाँ, त उहे। मने बताओ बच्चा, बनैबो किहन, इतना लकड़ी लौना कुल बर्बाद भा। हाँ, और ऊपर से इतना लागत लाग, बेसन, मसाला, तेल। बैठो हो दखिनहा, काहे खड़ी होयू? नाही चाची, कहन नहीं कि चली केहू के और दुआर देखी दादा। नाही मिला तोरे यहाँ त कहूँ और हेरी। अब बाद में आइब, मौका नहीं है चाची। अच्छा जाओ भौजी, बाद में आयो। हाँ बहिनी, बड़ा काम पड़ा है, अब दूसरे घड़ी आई तब बैठब। देखे अम्मा, अरे बड़ी हुसियार मेहरारू ही। अब गरना कातत कनकनात नाहीं, तब जुरता कहती लाओ चार ठो देव, ढेर नाहीं। अइसे झूठा कह देत हैं कि लाओ चार ठो देव, ढेर नाहीं, ओकर बाद सोचिहैं लाओ भरत चला जा सब। अरे बहिनी, बना के खाए हैं त कनकनाए होई, त जानत है हलिया। हाँ तो है। अरे बहिनी, देखत है, राती का आनी पानी आए, अब गए होइहैं इहो हमार महुआ और अमरूद बीने, ये कम नाई है। अरे ये सबसे पहिले लबलबान गयन होइहैं रे अम्मा। अरे अम्मा देखे, अरे आनी पानी आए बा त गउँवा भरे में मट्टी के तेल हेरत ही कि मने लइटिया न आवे त काम में आ जाई मट्टी के तेलवा। अरे अम्मा, एक ठो बहाना से आई रही रे कि चूल्ह बारे खातिर मांगित है। हे हाँ बहिनी, अरे बड़ी चपटे मेहरारू ही। तब और का, अब तोरे होत त तैं उठा के दे देते। आ तोरे के दिमाग से चला कर रे अम्मा, जब आनी पानी आवत त केहू आवत त माटी के तेल न दिवा कर, नहीं त कहियो ऐसे झेल लेबू अपनो। आ नाहीं बहिनी, थोड़ थाड़ बचा रहा करब, सही कहत हूँ। अब जो तो होत त हम इन्हें उठा के दे देत। अरे हमार बहिनी सही बतिया कहत हूँ, अब उठा के दे देत त निहारे बैठित। हाँ तो है। हे अम्मा, अल्लाह चले जाए बगियवा में रे। देख दखिनहा भौजी कहिहैं कि मारे कुल लेठा है वह गिर गया है। के जाने अपनो गिरा होए, नहीं कोनो उठा ले जइहैं। अरे हमार बहिनी, तोहरे बड़ा दिमाग है, देखा अब हम भुला जाइत। हाँ बच्चा, चली जाओ बगियवा में, देखा कोई डार और गिरा होई तो उठा लायो। है, नहीं तो ते जौन सोचत है सोचते रह जाले। जाई हम चली जाई, हैं, सहना उना तो सध के सधौरी हो गए, खाए के बदा नाई भय। अरे हमार बहिनी, हम फिर से बना देब, फिर से बना देब हमार बच्चा तोहरे खातिर। जो हम नाई तोहे बना के खवाई तो तू चली जाबू अपने घरे तो हमार करेजवा खुरची बच्चा। हाँ बहिनी, जब खाए बैठब तब इहा सोचब कि घरा काटत रहे, हमार बहिनी बिना खाए चली गई। अरे रहे दे रे अम्मा, अपने यहाँ जब त बना के खाई लेब। नाही बहिनी, हमार जियरा नाई मानी हमार बहिनी, हम बिहाना बनाइब तोहरे खातिर। बिहान दुलारे के यहाँ से पता ले आइब तब बनाइब, उ नाई घर कटावत है। अच्छा ठीक है, हम जाइत बाटी, तू एका फेंक ओक दे कहूँ। हाँ हमार बहिनी, चली जाओ हमार बच्चा, ना डरियो घेरा ले जाए दखिनहा भतार काटी। हाँ तो है। नमस्ते भैया बहनी लोग, मेरा नाम जुगर छल्ला है। आज के बाद से मैं भी मटका जिज्जी कार्टून चैनल पर दिखाई दूंगी। मेरे भी वीडियो को लाइक कीजिएगा, शेयर कीजिएगा, कमेंट करिएगा और मैं आपसे मिलूंगी अपने नेक्स्ट वाले वीडियो में। तब तक के लिए टाटा।